अरे वाह दुलहिन, का जबरदस्त खाना बनाए ह, मजा आइ गया। तो एकरे आगे तो जान लिया बफर सिस्टमवउ फेल बा। छेदी काका, अब हमरे नैहरे वाले सब जने आए हैं, नात रिश्तेदार, त इनके सबके त बढ़िया बढ़िया आइटम बनावे खवावे के हमार फर्ज है। अरे दीदी, कुल खनवा लाके परस के दई देहे यहाँ, जीजा के ताई भैया के ताई तो रख दिए के रहा थोड़ी के। अरे चुप रहतिस तू बहिनी, जीजा न टीजा। सबेरे संझा तक उनके कौनो अता पता रहत है, कहाँ रहत है, कहाँ नहीं। जाए दे, वैसे घुमंडा मारे दिया उनका। अपना तो लफंगा रहबै की, आ साथ में हमरे भइयो का लइके पता नहीं कहाँ घूमे चला गई। हाँ, आज वैसे रही है भूखे पेट। हाँ, जितना खाना बा कुल अब्बे ही फिनिश कर दिए बा खाए के। अरे मोटकी बहिनी, ये हमारे खाना वाले कुछ ज्यादा परस देहे है तो इतना हम ना खा पाउब। अरे अम्मा खा, हाँ, कहाँ ज्यादा पादा बा बतावतिया है। हमरे घरे आए हो तो खाए में शरमायु ना है, जौन मन कहे बताए, फरमाइश की तुरंत बनाउब हम। इतना दिन रहे के बा रहा, आ खाए खाए बढ़िया दहिया बनाए लिया। अरे भौजी, तू सुन लिया, हाँ, खाए पिए में कौनो शर्म ना करियो, कुछ खाए खोए कौनो आइटम बनवावे खोए बताई, ऑर्डर दिए तुरंत सामान मंगवाए बनाउब और खावा जाए यही मजे से। अरे नंदोई जी, हम शरमाइत ना, खाए पिए में तो आगे आइए, आइए। अरे बुआ, बहुत बढ़िया खाना बनाए हो, मजा आ जाता बा। हाँ चिंटू बेटा, खाए लिया बढ़िया भर पेट हचक के ना रे तक। जितना खाए के होए, हाँ, शरमाया ना, तोहरे घर आ जान लिया। अब बाबू तो का ताकत है बैठी के खाते लाए। खात हई बिटिया, खात हई। खाना तो बहुत जबरदस्त बनाए है इस बिटिया। अरे ऐसे खाना तो दो चार महीना और खाए के मिल जाए तब तो देहिया बनी जाए, सारे बुढ़ापे उढ़ापा पता ही न चले। अरे तो समधी जी रहते ना, दो चार महीना का, दो चार साल ला हियाँ बनवारी घरे, अपने दामाद के घरे रहत ह राजू, हमा कौन शरम बा? हर चीज के व्यवस्था बा हियाँ, कौनो चीज की कमी ना पड़े, जाना। हम तो कहत हई बुढ़ौतिया यहीं सुफल कइ लिया अपन, हाँ। अरे नाही हो समधी, बिटिया घरे राजू कहाँ ज्यादा दिन रहा, सही नहीं है वो। अरे गाँव देस का मनई काउ करिहैं, चार बात कहिहैं, यह देखा अपने बिटिया घरे रहत है, डेरा डारे है। अरे बाबू, गाँव देस के मनई मारा गोली, तोहका जितना दिन रहे के बा, यहीं रहा आराम से, हाँ? कौनो टेंशन ना लिहा। हाँ, हाँ, सही कहा दिया दुलहिनिया। अरे, हियाँ रहबा तो दुलहिनिया बढ़िया बढ़िया खाना बना बनाए खवाए, और जाना बुढ़ौती जवन है तोहार सुफल होइ जाए, यहीं पार होइ जाए। माना तो हमारा कहा के बाकी यहीं रही, लेकिन का बताई, हमारे दामाद जी थोड़े गुस्साए जात है, कभौ कभौ वही को हमें नीक नहीं लागत। अरे समधिन, तू दामाद के काहे टेंशन लियत हया? दामाद का तोहरे हैंडल कइ ले दुलहिनिया। तू टेंशन जिन लिया और खाए पिए टन्न रहा हियाँ। बनवारी के दुलहिनिया संभाल ले। हाँ, अरे भौजी का आगे बनवारी कहाँ चले वाली बा। अब तो राज जान लिया मेहरारून के रहत घर पे। चला हो जीजा, हमारे तो बड़ी तेज भूख लागी बा। चला हो खाना वाना खावा जाए। तोसे कहत रहन कि खाना वाना खा लिया, फिर चला जाए बाजार। तू माने नहीं। अरे साढ़ू, जैसे इतनी देर सबर करे, वैसे 2 मिनट और सबर करा, अब तो पहुँचिन गयन घरा। चला चुलबुला माई खाना वाना बनाए के रखे हुए, चला खावा जाए बढ़िया से। हाँ, हाँ, चला, चला हो जीजा, बड़ी तेज भूख लागी बा। अरे दीदी, आ देखा जीजा आइ गए। का रे मोटकी, केस भंडारा खोल के बैठी है इस? अरे बनवारी बेटवा, भंडारा नहीं करवावत बा दुलहिनिया, खाना खात हई हमारे सब। हाँ, खाना वाना बना रहा तो हमारे सब यही कहीं जात रहे तो कहीं दुलहिनिया खा लिया तोहरा सब, हमहू बैठ गए नहीं। सारे बुढ़ाऊ बैठ गया जात रहे ही कि सारे ही लप छपान रहत है दिना भर कि कब बने बनवारी घर में खाना, कब आए सारे ने पाई जाई। अरे नाही हो बनवारी बेटा, हम तो खावा तो ऐसे काम से जात रहल और तब रुक गए दुलहिनिया, तो दुलहिनिया कहिस खाना बना बा, आवा खाई ले छेदी काका तू। हम कहा लावा समधी यहाँ, समधिन यहाँ, सब रिश्तेदार हैं, दो चार बात होइ जाए, उसे खानो खाई लिया। अरे सारे बुढ़ाऊ, तुमका हम नीक के जानत हई। तो ई हा कैसी तैसी। अरे जीजा, छोड़ता हो का राजू, बूढ़ पुरानिया मनई से बहस करता है झूठा। लावा दीदी, हमारे सबका खाना परसा, खावा जाए हमारे सब। हाँ, सबेरे से कुछ चाय नहीं पियन, बड़ी तेज भूख लागी बा। अरे मोरी मैया, त का हुई? खानवा तो एक्को बचई नाई ना। का खइहैं हमार भैया, का खइहैं जीजा? ला रे मोटकी ला, खाना परस ला हमारे सबके, ला खावा जाए। इतना महंगा महंगा सामान आवत, तब राशन पानी, इतना आइटम बनावत है, इन्हन सारे लफंगवन का काहे झूठे बलाई लेत है? लफंगा ऐसा बहुए कि तू हुआ लफंगा। अब तो पता नहीं रहत तोर कहाँ रहत है, कहाँ नहीं। अब खाना टाना कुछ ना बचा बा, वैसे रहा भूखे पेट दुइनो जने। मंडा मार के जवन आवत है, अपना तो बिगड़ा रहबे कि हमरे भाइयो बिगाड़ दिया। का खाना नहीं बचा बा? ए मोटका, हमारे सब घुमंडा मारे नाई गा रहन, बजरिया गा रहन दाढ़ी बनवावे। अरे दीदी, खाना बना रखे हमार सबकी ता बताई के, कुली खा लिए गया यही। अरे तुमसे कितना मिला करन भैया कि इनके चक्कर में ना पड़ा, नहीं तू रहबे नहीं कि नहीं। लेकिन हमार बात ही नहीं माने। अब होगा। अरे यार दुल्हन, बनवारी बेटवा का खनवा ही नहीं बचाए के रखे है, कुल परस दियो। ये नहीं के सहूरे फमेस करे है, जानबूझ के कुल खनवा परसेन अपने सबकी ताई। हैं? अरे बड़ी भाई, अरे त मेहरारू हो रे मोटकी की दुश्मन हो हमार। सबेरे से चाय पानी नहीं पियन, ओकरी बाद कहत है खलवाई नहीं ला। अरे कैसे दिना पैसे भूखे पेट रहा जाए हमारे सब? ए, वैसे रहा भूखे पेट, हवा बयार पी के रहा आज। जग बने तो खाया। मोटका भूखे रहा बहन, बतावत यहाँ हमार घर, हमार पैसा लागत बा, राशन पानी हम लावत है, भूखे हम रही। हरिया भरी भर लाई लाई बैठ गए, हाँ सबका भरी भर दई दे है, इन्हन सारे बुढ़ावा का, सुखवा का, हमें कहत या भूखे पेट रही। अरे बनवारी बेटवा, कुल गुस्सावा हमारे ऊपर काहे राजू निखारत है? अब का हम जबरदस्ती थोरो राजू खाना खाए आई गए तोहरे घर? दुल्हने बलाई लिहिस तो आई गए, बैठ गए, हमारे ऊपर ढिंगरा फोरत है। अरे दामाद जी, हाँ, हमारे में खाना ज्यादा था, फादिल जाना। अब खा लिया तो हम नाई खाए पावत है। हाँ, चिंटू पप्पा, अब हमारे में तो खा लिया जाना, नहीं बचा बा। अरे आवा दामाद जी, आवा बैठा ही खा लिया हमारे एक थरिया तो, शर्मा ना। अरे बूढ़ा बतावत यह तो है जूठवा है खाए ले हम। बनवारी पड़े है जूठ कूट खाए ताय बना है बतावत यह। अरे बेटवा, इतना महाथिन तोहार बूढ़ा, देखा अपन खाना लाई दियती है अपना थारी, अब राजू खाई ले, पुण्य मिले तोहार बूढ़ा हुए। आ थाई बूढ़ा, तू सारे चुप्पे बैठा रहा ना, तब भाई जाने रहा हमार खपाड़ी खनकती बे सारे, अब्बे तोहन का पहले मारबे ही। अरे पप्पा, हमारे खा लिया है। केहू को ना खा पाता, हमारे माया भाई। ए सारे, तोहरे हम खाई ली सारे, नाक कटा सारे वही में चुआवता, कहता तोहार खाई ली है, खाना। रह दिया, रह दिया। केहू पूछा पछोरे ना इनका। बहुत अकड़ी बा इनके अंदर, बहुत एटीट्यूड आवत बा इनका। हाँ भैया, तू भौजी के में खाई लिया।